प्रणाम बाबूजी, जाइत है कॉलेज। खुश रहा बिटिया, जिया नीके रहा, भगवान तुहें तरक्की दिए, पढ़ लिख के खूब आगे बढ़ा। अच्छा बाबूजी, अब हम जात है कॉलेज और खाना पीना खाइ लिहा टाइम पे, टाइम पे दवाई खाइ लिहा, अपन ख्याल रखिया। हाँ बिटिया, हम अपन ख्याल रखब, तू जा मन लगा के पढ़ा। आधा घंटा से हम वेट करत हई, पता नाहीं कहाँ रहि गए भाई, आए नाहीं। और मीना, ठीक हऊ? हाँ, हम ठीक हई। कब से तोहार वेट करत हई यहीं खड़ी होइके। अच्छा, का बात बा? कुछ जरूरी बात करे के बा का? हाँ विपिन, कुछ जरूरी बात करे के रही तुमसे, तबे हम तोहार इंतजार करत हई कब्बे से हियाँ। बतावा मीना, का बात बिया? बहुत परेशान लागत हऊ। जानत है विपिन, हम ग्रेजुएशन कइ लिहन, अब हमरे पापा का उतना सामर्थ्य नाहीं ना कि हमका आगे पढ़ावें, तो यही लिए हमरे परिवार में हमरे शादी के चर्चा होत बिया। अच्छा। यही से तुमसे हम कहत है विपिन कि अपने घरे वाले से बात कइ लिया, ताकि हमार तोहार शादी होइ जाए, नहीं तो हमरे घरे वाले हमार कहूँ और रिश्ता कइ देइहैं। ठीक बा मीना, तू चिंता ना करा, आजे हम जाए के अपने घरे वाले से बात करब अपने शादी के। हाँ विपिन, जरूरी कह के आज तू अपने घरे वाले से बात कइ लिया, नहीं तो हमरे घरे वाले कहूँ और रिश्ता कइ देइहैं तो बड़ी दिक्कत होइ जाए। हम चाहे थी कि हमार शादी तुहिन से होए, हम केहू और से शादी नाहीं करे चाहत हई। का तू हमरे अलावा केहू से शादी करे चाहत है? नाहीं मीना, हम शादी करब तो तुहिन से करब, हम और केहू से शादी करबे न करब। ठीक बा विपिन, अपने घरे वाले से बात करा, नहीं तो हमरे घरे वाले हमार कहूँ रिश्ता कइ देइहैं तो फिर कुछ ना कइ पउबा। ठीक बा मीना, तू चिंता ना करा, तू जा कॉलेज और हम आज अपने घरे जाब तो अपने घरे वाले से बात करब। अच्छा ठीक बा, अब हम चलत हई, अपन ख्याल रखे। तू अपन ख्याल रखियो मीना, बाय बाय। महारानी जी का घर के काम धंधा से तो कौनो मतलबे नाहीं न, जैसे उठिहैं, नहाइहैं धोइहैं, सूट बूट चढ़इहैं और निकल लइहैं बस्ता लइके। कहूँ कॉलेज पढ़े जइहैं, कहूँ कोचिंग पढ़े जइहैं, एको काम नाहीं ना कि कराई धराई लिहैं। लागत बा जैसे पढ़ लिख के बैरिस्टर बन जइहैं, कप्तान बन जइहैं, कलेक्टर बन जइहैं। बिना घर का काम धंधा करे फुर्सत बिया। ये चले मजे से बैठ के हुआँ पढ़े, टहरे यहाँ से बाहर घूमे, आ हम चली घर का काम करी। अरे हम तो नौकरानी भई नहीं है भाई, हाँ, हमहिन करे के ताई है घर का काम, और केहू थोड़ो बा करे के ताई। आज आवे लौट के ना, तब बताई वही लागे, निकारी इनके पढ़ाई, रोज रोज के बाना पाए गए हैं। दिन भर हम यहीं अकेले खटी, ये मजे से निकल लइहैं, कॉपी कलम लेके। का भवा दुलहिन, का बरबरात हयू? का बरबरात हई? कहो बुढ़ऊ, ई बतावा, का हमहिन घरा के कुल कमवा ठेका लइ लेहे हई? हमरन जिब्बे घरा के सारी टहलिया बा, हैं? दिन भर यही हम खटी, खट खट मरी जाई। आ एक जनी हईन, कॉपी कलम लइके निकल लइहैं, उनका ना कुछ करे धरे के मन कहत है। कभो कौनो काम में हाथ बटावत ही, जब देखा तब वह किताब लइके बैठी रहिहैं। अब खाई लइहैं, नहाई लइहैं, निकल लइहैं। हमरन गर्ज बा बुढ़ऊ, हमहिन कुल करी, हमहिन बर्तन मांजी, हमहिन खाना बनाई, हमहिन झाड़ू पोछा करी, हमहिन कपड़ा लत्ता छांटी, हम नौकरानी होई गए है का? अरे तो दुलहिन, इतना गुस्सात काहे हऊ? भौजाई हुआ, प्रेम से कह दिया करा, प्रेम से कराई लिया करा काम। कहबू प्रेम से तो करे काहे ना हमार बिटियावा? हमसे प्रेम से ना बोली निखरत बुढ़ऊ, प्रेम से बोली, जीव जरा जाए मन बरा जाए। बुढ़ंचू, कहत है प्रेम से बोला, यही माग वैसे लागी रहत है, काई कैसे प्रेम से बोली? देखा दुलहिन, हमरे मलकिन के जाए के बाद मा हमार बिटिया अकेल परि गई बा, और तू ओकर भौजाई हुआ, तोहार फर्ज बनत है कि वसे प्रेम से कुल काम धंधा करावा, अच्छे से ओकर ख्याल रखा। तू प्रेम से कहबू तो जरूर हमार बिटियावा तोहार हेल्प करी। का भवा बाबूजी? एह, आई गई महारानी घुमंडा मार के। का भवा बाबूजी? अरे भाभी, ऐसे काहे बोलत हयो? ये ऐसे ना बोली तो और कैसे बोली? जैसे जेकर सहुरवा रहे वैसे हमार बोलिया निखरे। बाबूजी, का भवा, कुछ आपे बतावें? ए बिटिया, यह काम धंधा करे के ताई बोलत हईन। कहत यहाँ हम अकेले सारा काम धंधा करी थी, केहू हेल्प नाय करावत, केहू कुछ करत नाय। तो भौजी गुस्सात काहे हयो? लावा हमें दिया, हम धोई दिया थई ना बर्तनवा। देखियो दुलहिन, कहत रहन तुमसे कि प्रेम से कहबू हमरे बिटियावा से तो जरूर हमार बिटियावा कुल कमवा कराए। का प्रेम से बोली? इनका ना जनाए पड़ते? ई भौजैया हमार अकेले मरत बिया, कुल कमवा करत बाटे, हम कुछ कराए धराए ली? वो सब यार किताब कलम लइ लिए निकल लिए। अच्छा भौजी गुस्सा ना, लावा हमें दिया, हम बर्तनवा मांजी, और जा तू कुछ और कइ लिया। ना लिया मांजा, का खड़ी होई के सिनेमा देखावत हयू? बुढ़ंचू नाही त पढ़ावत है, कलेक्टर बनावत है बिटिया का। ई नाई कि कहूँ नीके बेकारे कौनो अंजूर मंजूर देख के बियाह शादी कइ दियन जाए, वहीं बर्तन मांजे। हियाँ खाद ठिकाना ही नाई ना, खेत बेच बेच बिटिया पढ़ावत है। का बताई भैया, बिन महतारी के बिटियन के जिंदगी नरक होइ जात है। जब से हमार मलकिन चली गई है, तब से हम अपने बिटिया कौनो प्रकार के दुख नाय होए दे हई। जितना हमसे बन पावत बा, मजूरी कइके, मेहनत कइके हम अपने बिटिया के पढ़ाएन लिखाएन। खेत बेचे नाय है एको, सब खेत गिरव धई दे है अपने बिटिया के पढ़ाई में। 1 बीघा धई दे है, भाई 4 बीघा बाय। कहियो हमार बिटिया काबिल होइ जाए तो खुदे खेतवा बरिया छोड़ाई दे, लेकिन हमार पतोहिया हमरे बिटिया के देखे झूठै जरा करत है। हे महारानी, बर्तनवा माज के तिनची खानवा बनाई लिहू। आज हमार तबीयत ठीक नाई ना, नाई हमरे आसा बैठी रहा। अच्छा ठीक बा भौजी, जा तू दवाई वाई खाए के आराम करा, अब हम खानवा बनाई लिया। बनावा नानी, का हुआँ बैठे बैठे खाली हुरबई करबू? अब तुमसे रोजे खाना बनवाऊ। जीना है तो हंस के जियो, जीवन में एक पल भी रोना ना। जीना है तो हंस के जियो, जीवन में एक पल भी रोना ना। ला ला ला। का रे माई, अब तो भैया के नौकरियो लाग गए, भैया पैसवा कमाए लागे, तो भैया के बियाहवा काहे ना कई देती? हाँ बिटिया, ई बात तो सही कहियो। देख माई, भैया के बियाह कई देबी, भैया के मेहररुआ आवे लागे तो घर के सारा कमवा करे, खाना बनाए, बर्तन मांजे, झाड़ू लगाए, हियाँ तक कि तुअर कपड़वा छांटे, त तै कुल काम करे से फुर्सत पाई जाबी। तहूँ छुट्टी पाई जाबी माई, हमहू छुट्टी पाई जाब। हाँ बिटिया, सही कहत है। हाँ माई, जल्दी भैया के बियाह कई दिया, तवने भौजी आवे, बढ़िया नीक नीक बनावे, हमरे सब खाई। लेकिन एक काम करियो माई, पढ़ी लिखी लड़की से भैया के बियाह ना करियो। का रे बहिनी, हमार बेटउआ ग्रेजुएट बा, अउर पढ़ी लिख के इतना बड़ा अफसर बना बा, इतनी बढ़िया नौकरी करत बा, उ पढ़ा लिखा बा, तो ओकर बियाहवा कैसे अनपढ़ लड़की से कई दी? कैसे दोनों मैनेज करिहें, कैसे रहिहें? का रे माई, पतोह लउबी खाली घर संभारे के ताई ना, कि हुआँ नौकरी करे के ताई पतोह लवैया है? नाही बिटिया, घर का काम धंधा करे के ताई लाओ, कि हुआँ नौकरी कराओ बन से। बेटा हमार खुदे कमात बा इतना रुपया, अफसर हुए। तउ माई, ई बताओ, जब घर के कमवई करे के बा, बर्तनवई मांजे के बा, झाड़ुए लगावे के बा, पोछावई लगावे के बा, त का करबी पढ़ी लिखी पतोह लाई के? अगर पढ़ी लिखी लड़की से बियाह कई देबी भैया के, तो वो एक्को काम न करे, अपने मन कई रहे। वो अपने हिसाब से चले माई, अपने सबके कहे में बिल्कुल न रहे। अउ अनपढ़ लड़की से बियाह करबू, तो जैसे अपने सब चाहब, वैसे ओका अपने अंगुरी पे नचाउब, जवन जवन कहब तवन करे, काहे से अनपढ़ लड़की सीधी साधी हुआ थिन। हाँ बिटिया, बहुत सही दिमाग लगायो, एकदम सही कहती है। अब हम अपने बेटवा के अनपढ़े लड़की से बियाह करब, पढ़ी लिखी लड़की से तो कतई न करब। का रे छोटका, सही कहत है कि नाय? हाँ रे दीदी, सही कहत है। अनपढ़ रहिहैं, सही रहे, जितना मन कहे उतना काम करावा जाए, कपड़ा उपड़ा कुल छटावा जाए उनसे। न पढ़ी लिखी रहिहैं तो हमार कपड़वा ना छटिहैं। का जी, का कहत हा? हमरे सबके विचार से सहमत हा कि नाय? काहे ना सहमत रहा मलकिन, आखिर परिवार के भलाई में तो हमारो भलाई बा। अनपढ़ रहे तब्बे ठीक बाटे, घर का काम धंधा करे, घर परिवार संभारे, ज्यादा नखड़ा ना देखाए, और पढ़ी लिखी रहे तो दुनिया नखड़ा ही झारी। तब ठीक बाटे, आज बेटउआ आवे तो फिर वैसे बात करा जाए। लेकिन तो आजकल के जमाना में सब अपने बिटियन का पढ़ावत बा, अनपढ़ लड़की मिले कहाँ? अरे माई, हेरे लागत भगवानो मिल जात है, तब लड़की काहे न मिले? बाबू पता लगइहैं, कहूँ कहूँ ठिकाइन जाए। चिंता ना करा मलकिन, हम अपने हेली मेली में, अपने हिते मिते में चर्चा करब, और जैसे ऐसा लड़की कहूँ भेटाए, तुरंत बेटवा के बियाह कराए दियबै। बाप रे बाप, हियाँ हम अपने फैमिली का कितना अच्छा समझत रहन, इनके सबकी ताईं काव नाय कहन। जितना रुपया कमानेन आज तक सारा इन्हीं सबके पीछे खर्चा कइ दिहन, घर बनवायन, एक एक जने के शौक पूरा किहन, अपने बाप की ताईं स्कूटी खरीदन ताकि इनका आवे जाए में कहूँ दिक्कत ही ना हुए, अपनी महतारी की ताईं फोर व्हीलर खरीदन कि ताकि अजार बाजार जहाँ जाए के हुए आराम से जाए, कहूँ घाम सीती ना लागे। यहाँ तक कि अपने भाई, छोट भाई के ताईं बुलेट खरीदेन कि स्कूल जाए में इनका दिक्कत परेशानी न हुए, अच्छे से पढ़ाई लिखाए, सारी पढ़ाई खर्चा हम देखत हई। हमार बहिन, अपने बहिन का हर महीना इनके लड़कन के फीस फाटा भरी, जब भाई आवे तब भाई इनके लड़कन का इनका कपड़ा, और कौनो दुख मुसीबत पड़त तो 50,000, 30,000, 40,000 भेज दी थी पैसा, ताकि हमरे बहिनिया कौनो तकलीफ ही ना हुए। बतावा, हम अपने घरे वालन का इतना ख्याल रखी थी, इतना इनके सबके ध्यान रखी थी, इनके सबके हर खुशी का ख्याल रखी थी। और हो देखा, ये सब हमरे बारे में इतना बुरा सोचा थी, हमार अनपढ़ लड़की से शादी करे चाहता है। बतावा, अनपढ़ लड़की साथे हमार जिंदगी कैसे बीते? पढ़ा लिखा ग्रेजुएट लड़का, नौकरी पेशा, अनपढ़ लड़की साथे एडजस्ट कर पाऊ? का बात बा माई, केथुक मीटिंग हिया चलत बा? अरे बेटवा आई गया, आवा बैठा भैया, बहुत जरूरी बात करे के बा तुमसे। हाँ, हमका तो पता ही बा कवन जरूरी बात करे के बा। हाँ माई, बताओ, का कहवैया है? ई कहत हई भैया, तू नौकरियो करे लाग्या, घरो दुआर बनाए लिहा, गाड़ी घोड़ा खरीद लिहा। अब भैया, तोहार उमरियो समय भई गए बा शादी ब्याह करे का, तो सोचत हई भैया, तोहार बियाहवा कराई दी। अरे माई, एतना भी का जल्दी बाटे? अबहीं एक आध दुई साल और हमका समय दे, तब ओकरे बाद शादी बियाह करे। अबहीं हमार बियाह उआह करे के मूड नाई ना। ये ऐसे कैसे मूड नाई ना तुअर? अरे शादी बियाह क उमर समय हुआ था कि जब मन कहे तबले बियाह करबा? का बुढ़ाई जाबा तब बियाह करबा? भैया, शादी बियाह की इहे सही उमर हुए, और माई जहाँ कहे तहाँ बियाह कइ लिया। हाँ बेटवा, कहूँ बढ़िया लड़की देख के और तोहार बियाह हम तय कइ दिया थई, और जौन लड़की हम देखब वही लड़की से तुहें बियाह करे के बा, हम कह दिया थई। ठीक बा माई, अबहीं हमें कुछ दिन के समय दे, फिर देखा जाए शादी बियाह। कैसे समय दिए? का करबा कुछ दिन के समय लइके? चुपचाप जहाँ माई दादा कहे तहाँ बियाह कइ लिया भैया, फायदे में रहबा। देख दीदी, तैं हमरे मैटर में ज्यादा ना बोल। हमार अबहीं मन ना कहत बा शादी बियाह करे के, अबहीं हम शादी वादी करब ना। ए, ना बियाह करे के मन कहत बा, ओकर कौनो कारण बा कि वैसे कहत है ना मन कहत? का रे, कौनो पटाए वटाए त नाय है कि कौनो से बियाह उआह कइले है? काहे त मिनहा करथे बियाह करे से? अरे नाही माई, ऐसन कौनो बात ही नाई ना, हम केहू पटाए वटाए नाही, लेकिन हमार अबहीं बियाह करे की इच्छा ही नाई ना। कैसे नाई ना इच्छा? का बुढ़ाई जाबा तब बियाह हुए? हम जतना कहत है उतना सुना। हम लड़की देखत है, जहाँ हमें लड़की हमरे मन का मिल गए, तहाँ तोहार बियाह हम फिक्स कइ दियब। जा, जब तो सबका अपने मन के करे के बात करा। बैठ के खाली टुकुर टुकुर ताकिया, कुछ बोली नाई पावत है। का बोली मालकिन, तोरे सबके मैटर में? नाही, जब लड़का हाथे से निकल जाए, तब बोला, तब मोछी ताव दिहा। तू तो मालकिन हमरे ऊपर गरमाई जात हियो। ए लायक तू हइये है। ई ना कि तिनची कुछ बोले। हे माई, हे हमार बात सुन। हमार कहा मान माई, तैं अपने हिसाब से लड़की देखो। अब अनपढ़ लड़की हेरे। अब बियाह तय कइ दे, कैसे ना करिहैं बियाह, अपने मन का यहाँ। हाँ माई, तू लड़की देखा, बियाह करा, भैया करिहैं काहे ना। चल ठीक बाटे, इनके बस का तो कुछ बाई ना, ये तो कुछ करिहैं ना, हमहिन का अब कुछ करे के परे, हमहिन कहूँ पता लगाई तो चल के देखी लड़की। कहाँ है बुढ़ऊ? कबले ऐसे हाथे पे हाथ धइ के बैठा रहबा? काहे ना बिट्टी के बियाहवा कराई देते? अरे दुलहिन, बिटियावा हमार अबहीं पढ़ाई चाहत बिया, पढ़ लिख लिए, तब वही लागे शादी बियाह त करबई करब। का पढ़ाई लिखाई बैरिस्टर बनउबा, कलेक्टर बनउबा, कप्तान बनवइया है का? जेबिन दमड़ी ना चला है कलेक्टर बनावे बिटिया का। पढ़ावा, कॉलेज पढ़ावा, कोचिंग पढ़ावा, यहाँ वहाँ घुमावा, जब कहूँ ऊंचे नीचे गोड़ पड़ जाए ना, तब वही लागे कहूँ मुँह देखावे लायक ना रह जाबा, तब पता चले बुढ़ऊ। ऐसे काहे कहत हउ दुलहिन? बिटियावा हमार एतना समझदार बा, पढ़त लिखत बा, त उ ऐसन काम थोड़ा करी। हमका अपने बिटिया के ऊपर पूरा विश्वास बा। अरे हो दादा, बड़ा विश्वास बा बिटिया के ऊपर। सबका देखत हई, सबके बिटियावन का, तोहरे बिटिया के बाकी बा। देखा बुढ़ऊ, अबले जौन पढ़ाई लिखाई तौन पढ़ाई लिखाई दिया, बहुत होई गवा। अब चुपाई मार के कहूँ नीक बेकार लड़का देखा, दुबरे पतरे, और निपटाई दिया, बियाह कइके छुट्टी करा। ये खोपड़ी बैठाए ना रहा बिटिया का। यहाँ का हमारा चार ठो लड़का बच्चा है, उन्हों सबका हमें पढ़ावे लिखावे के बा, हमहू कौन के सबका शादी बियाह करे के बा, घर दुआर बनावे के बा, ये खाली यही तोहरे बिटिया हम लपटिया रहबे। अरे त दुलहिन, बियाह करे ताई घर बर हियरे के परे कि वैसे बियाहवा कइ दी? का यही खटियावा बैठे बैठे घर बर मिले तुमका? काहे ना जाते पता लगावा चारी वरी? जग देखबा, हेरबा, पूछबा, जचबा सबसे, तब न पता चले। दुलहिन, आफत ही ना करा हमरे जीव का, हम कहूँ पता लगाउब, जब कहूँ बढ़िया लड़का मिल जाए तो वही लगे कइ दियब बियाह बिटिया का अपने। जल्दी हेरा बुढ़ऊ, नाहीं तो जुग जमाना बहुत नीक नाहीं ना आजकाल के। कहूँ केहू के लइके फरार होइ जइहें ना, तब ऐसे मूड़े पे हाथ धइ के रहबा। देखा भौजी, अबहीं हम बियाह ना करब, अबहीं हम पढ़े लिखे चाहत हई। जितना पढ़ ली उतना बहुत बाटे, अब ज्यादा पढ़ाई लिखाई चक्कर में ना बाझा। इतना हमरे पैसा ना है ना तुम्हें पढ़ाई लिखाई देब। आखिर हमारा दो ठो चार ठो लड़का बच्चा है कि जिंदगी अब तुहिन का सवाची। ए बुढ़ऊ, एक हफ्ता के अंदर कहूँ लड़का मिलत हुआ तो देख के हमका बतावा, ना तुहसे ना बनत हुआ तो हमहिन हियरी। भौजी, अबहीं हम बियाह ना करब। काहे ना बियाह करबू? काहे हमरे छतिया बैठ के मूंग दरबू जिंदगी भर? बियाह तो तुम्हें करे के परे, और जहाँ हम कहब वहीं करे के परे। अच्छा ठीक बा भौजी, हम कइ लिया बियाह, लेकिन हमें कुछ समय दिया। कौन समय? केथू ताई समय मांगत हऊ? कौनो पटाए वटाए हऊ का? अरे नाही भौजी, ई कुल का कहत हऊ? ई सब बात ही नाई ना। हाँ, तब कौन बात बा? तब केथू ताई समय मांगत हऊ? समय फमय कुछ ना मिले। बस तोहार 10 से 15 दिन के अंदर लड़का फड़का देख के नीक बेकार, और तोहार बियाह उआह कइके हम छुट्टी करब, जानी कि नाई? ना बुढ़ऊ, ई खटिया बैठा ना रहा, बैठ के खटिया ना तूरा, खाए पी के बहरियाए जा। जा देखा आरी बगल गांव दिया समा, नाई नात रिश्तेदार में पता लगावा, कहूँ कहूँ भेटाइन जाए कौनो लड़का। का बताई, हमार त एको दिमागे नाय काम करत बा। हमार माई कहत यहाँ कि अनपढ़ लड़की से तोहार बियाह करब। अगर अनपढ़ लड़की से हमार बियाह होइगा, तब तो हमार जिंदगी बर्बाद होइ जाई। काव करी, काव ना करी, एको दिमागे नाय काम करत बा। मीना से कहे रहन चली आयु, उनहु नाय देखाई पारत यहाँ। का बात बा बिपिन, कोनो जरूरी काम से बलाया है? देखा थी बहुत टेंशन में हया। अरे मीना, टेंशन वाली बतिये बा, काव बताई, हम बहुत ज्यादा परेशान हई। काहे, का भवा? का बताई मीना, हमरे घरे वाले बहुत जल्दी से जल्दी हमार शादी करावे चाहत हैं और उहौ अनपढ़ लड़की से। का? अनपढ़ लड़की से? हाँ मीना, और तू तो जनती न हो, तोहरे अलावा हम केहू से बियाह ना करे चाहत हई। अरे विपिन, इहे दिक्कत तो हमरे घरे चलती बाटे। हमार भाभी एकदम हमरे पिताजी के जीव का आफत कइ देहे हईन। जल्दी से जल्दी अपने बिटिया के बियाह करा, जल्दी से जल्दी बियाह करा। अरे पिताजी के दुखो ना हमसे देखी जात बाटे। अगर हमार पिताजी कहूँ लड़का देख लेइहैं, तब तो हमें बियाह कराइन के परि जाए। का कहू मीना, तू हमका छोड़ के दूसरे से बियाह कइ लेबू? नाही विपिन, हम तुमसे अलावा केहू से बियाह करइ ना चाहत है, लेकिन का करी, बहुत हम मजबूर होइ जात है। हम तो कहत है मीना, चला अपने दोनों जने कोर्ट मैरिज कइ लिया जाए, बियाह कइ लिया जाए। नाही विपिन, अगर ई सब काम करा जाए तो अपने पेरेंट्स के बहुत बदनामी होए। न तोहार पेरेंट्स सर उठाए के समाज में रह पइहैं, न हमार पेरेंट्स सर ऊंचा कइ के समाज में रह पइहैं। जे पाए उहे ताना मार दे कि तोहार बिटिया तो हे यस कइ के गए बा, और तुहुक सब कहिहैं तोहार बेटउवा यस कइ दिहिस। का करी मीना, हमरे कुछ समझ में ना आवत बा। हम तो कहत हई भगवान के ऊपर सब छोड़ दिया, अगर अपने सबका प्रेम सच्चा होए तो भगवान जरूर अपने सबका मिलइहैं। देखा मीना, हम तोहरे अलावा केहू से बियाह करब ना, चाहे जिंदगी कुंवारे रहब। देखा विपिन, जब तू हमरे अलावा केहू और से बियाह ना करे चाहत हा, तो हमहू तोहरे अलावा केहू से बियाह ना करब, चाहे हमें भौजाई ताने जिंदगी सुने के पड़े। अच्छा ठीक बा मीना, अभी बात यहीं खत्म करा और तू जा घरे अपने, बहुत देर होत बा, नहीं तोहरे भाभी तुम्हें परेशान कर देइहैं। अभी समस्या यहीं छोड़ा, अब आगे जौन होए तौन देखा जाए। हम जानत रहन एकरे बुढ़वा के बस का कुछ बाय ना, यही मारे हम खुदे चली गए लड़का देखे। अब लड़का घर दुआर देख लिहे है, लड़का फड़का नाई देखेन, लड़का से हमें कौनो मतलब नाई ना, चाहे काना होए, चाहे लूल होए, चाहे लंगड़ होए, हमें बियाह करे से मतलब बा, है नहीं तो। बिट्टी, ए बिट्टी। हाँ भाभी, का बा? कहत हई तिनची नहाए धोए के तैयार होई जा, रेडी होई जा, आज तोहे लड़का वाले आवत है देखे। ठीक बा भाभी। आ सुना, अगर लड़का के माई पूछिहैं कि कितना पढ़े लिखे है, तो कह दिउ हम पढ़े लिखे ना है, अनपढ़ है, गोगा गड़िया से। लेकिन भौजी हम ग्रेजुएशन करे है, तो काहे झूठ बोली कि हम ना पढ़े है? जितना हम कहत है उतना कहियो, ज्यादा दिमाग जिन लगायो। अच्छा ठीक बा भाभी, जा फट से तैयार हुआ, उनके सब आवत हैं। ई बुढ़वा दहिजरा पूत का जानी कहाँ चला गवा। बुढ़ऊ, ए बुढ़ऊ, कहाँ मरी गया? का बा दुलहिन? अरे बुढ़ऊ, तू तो तिनचे भर में ऐसे हेराई जात है, जैसे नींद भर का गेदहरा। चारी ओरी तुम्हें हेरे। यहीं तो बैठा रहे निमिया तरा दुलहिन। हाँ, तू का तो दिन भर बैठ के खाली है पंचायत करे बा, कुछ करे धरे तो बाई ना। कहत हई, अब्बे लड़का वाले आवत है, देखा बिट्टी का। कुछ नाश्ता पानी के इंतजाम करबा कि नहीं? का लावे बा दुलहिन, बताई दिया, जाई साइकिलिया से बजरिया से ले आई। अरे जा एक आध पौवा मिठाई ले आवा, पानी दिए का, नमकीन ले आवा, चाहे चीनी चाह पत्ती ले आवा, एक पैकेट दूध ले आवा, चाहवा बनाई दिया भाई। अच्छा ठीक बा दुलहिन, जात हई हम ले आउब। पैसा वैसा धरे यहाँ कि दी? धरे हुआ तो दे दिया। का कि है पेंशनिया जवन निकलवाया है कल यहाँ 500, खत्म कर दी है, खाई के हजम कर ली है। अरे दुलहिन, 500 पेंशन निकाले रहन, 400 का दवाई होई गई रही, 100 रुपया ग्लूकोज का लिखे रहे, ग्लूकोन डी लाई लिहन, कहिन घामे में इहे पिया, कहाँ पैसा बची वह में? अब का दौड़ा रहे नाचत के बिना पैसा वा के? हमरे लगे पैसा वैसा नाई ना बुढ़ऊ, एक काम करा, पासबुक ले जा, वही पैसा निकाल लिहा 500 और खरीद लिहा जौन लावे खोए नाश्ता पानी। अच्छा ठीक बा दुलहिन, चिंता न कर, हम ले आउब। बुढ़न चुना ही तो चली, कुल पैसा इन्हीं सबके ऊपर उड़ाई दी। धरे हैं पेंशन, ओका ना निकाल पाउते कि निकाल लिए। चला भले बा बहिनी, बचाए रहे बुढ़वा, अच्छा होए। बढ़िया बा बुढ़वा पैसा ना निकारत, वही धीरे धीरे बटुरे, जब बुढ़वा मर जाए कुल रुपया हमरे तो होई जाए। देखा बहिन जी, ये नहीं हुए, ये नहीं बियाह करावे के बाटे, अच्छे से देख लिया और जवन पूछे पछोरे के होए, पूछ पछोर लिया। अरे हे माई, लड़किया बा तो बड़ी सुंदर ही बा। अरे वाह, एकरे माने भगवान हमरे मीना क फरियाद सुन लिहिन। हम तो गाड़ी में बैठा रहन, निकरता ही ना आए रहन। हम तो सोची कौनो दूसरे लड़की से हमार रिश्ता तय हुअत बा। जैसे हम अपने मीना क देखेन तैसे तुरंत निकर के आयन। ए माई, एनही से बियाह करे भैया के, बहुत सुंदर हईन। हाँ, लड़की तो बहुत सुंदर बाटे, एकदम हमरे मन का बा। लेकिन हाँ माई, लेकिन पूछ ले, पढ़ी लिखी बा कि अनपढ़ बा? अगर पढ़ी लिखी होए तो कतई बियाह ना करे। संकुचा ना बहिनी, कुछ पूछे उछे के होए तो पूछ ही लिया। ए बिट्टी, ई बतावा तोहार नाव का बा? मीना बा हमार नाम। वाह, नाव जितने सुंदर है उतने नीक नौवा बा। अच्छा ई बतावा बिटिया, कितना पढ़े वढ़े है? बिटिया पढ़े ना है, बतायो जिन कि हम पढ़े है। हम पढ़े वढ़े ना है। अरे वाह बिट्टी, ई तो सोने पे सुहागा होइगा। इतनी सुंदर लड़कियों मिल गए और पढ़े लिखे ना आई ना। अरे माई, अब तो ई रिश्ता एकदम जाए न पावे, तुरंत पक्का कर भैया का बियाह। देखा समधी जी, आपका लड़की हमका बहुत पसंद बा, आ ई रिश्ता एकदम फाइनल। अरे मलकिन, बेटउवा से एक दाईं पूछ लिया, लड़कियवा पसंद बा कि ना? अरे बेटउवा से का पूछी, हमें पसंद बा तो हमरे बेटउवा पसंद बा जा। ए बहिनी, तुहू पूछ लिया अपने नंदिया से, हमार बेटउवा उनका पसंद बा कि ना? इनसे का पूछ ली, इनके कहे से हम करबै कि जहाँ हमार मर्जी रहे हुआँ करबै? अरे बहिन जी, हमरे नंद का आपका लड़का पसंद है, रिश्ता फाइनल बा हमरे तरफ से। अरे माई, मिठाइया के डिब्बावा निकाल, मुँह मीठा कराओ सबका, अब का लखत है? परछन की करो तैयारी, राम दुल्हा बन के आई गए। राम दुल्हा बन के आई गए। माथे पे मौरा तिलक भला सोहे, माथे पे मौरा तिलक भला सोहे, तिलक भला सोहे, तिलक भला सोहे। अरे परछन की करो तैयारी, राम दुलहिन लइके आई गए। तिलक भला सोहे, तिलक भला सोहे। अरे परछन की करो तैयारी, राम दुलहिन लइके आई गए। आओ भाभी आओ, welcome to my house. का रे भइया, तहू एकदम गदहा है का? हैं? मने अनपढ़ मनई से तू कहत है welcome to my house, उनके का समझ में आए? सही कहत है बिट्टी। अरे जब पढ़े लिखे होतिन त अउबो करत, जब पढ़े लिखे हइये नाहीं, गोगा बसंत है, तो उनका वेलकम का मतलब का पता होए? को भौजी, ना समझिउ ना? अरे हमरे भइवा के कहे के मतलब कि हमरे घर में तोहार स्वागत बा, आवा, प्रवेश करा। हमका सिखाबू ननद रानी, हमका कि वेलकम माने का होत है? अबहीं तू हमका नाहीं जानत है कि हम केतना पढ़े लिखे हई। अबहीं त नई नई है, वही के मारा नाहीं बोलत है। तंची और पुरान होए दिया ना, समय बीते दिया, तब वही लागे बताई थी वेलकम का मतलब का होत है। आवा, आवा भौजी, चला, चला, भीतरी चला। जय हो तुलसी मैया की, जय हो तुलसी मैया, जय तुलसी मैया महारानी की, जय हो महारानी की। अंगने मा तुलसी के पेड़वा, तुलसी बड़ी हरियर, तुलसी बड़ी हरियर हो। हे सखी तुलसी मा जल हम दियबै, तुलसी खुशा होइहैं, तुलसी खुशा होइहैं हो। अंगने मा तुलसी के पेड़वा, तुलसी बड़ी हरियर, तुलसी बड़ी हरियर हो। सखी तुलसी मा जलवा चढ़बै, तुलसी खुशा होइहैं, तुलसी खुशा होइहैं हो। हे भगवान, ये महारानी अबहीं पूजे पाठ करती हैं। माई, हे माई! हाँ बहिनी, का बाय? देखत है रे माई, एक जनी महारानी के पूजा पाठ होत बाटे। अबहीं हमरे जन चाय वाय नाय बनी बाय। पढ़े लिखे नाय न माई, हमरे जन सहूरो संस्कार नाय न। तंची हड़काव त माई तगड़े मा। चुप रहो बिट्टी, काहे के डांटी? आखिर पूजा पाठ कौनो गलत चीज हुए? नहाए धोए हुए फिर पूजा पाठ करत बे, अब्बे नाश्ता वास्ता बनाए चाहवा है। हाँ माई, सही कहत है, अनपढ़ ही बाटे, यही मारा ज्यादा पूजा पाठ में ध्यान बा। गुड मॉर्निंग भाभी। जय हो तुलसी मैया की जय हो, जय हो तुलसी मैया, जय हो तुलसी मैया, जय हो लक्ष्मी मैया। हे माई महतारी तुलसी माई, जैसे हम तुमका जुड़वाएन यह लोटा जल दई के, वैसे हमरे पूरे परिवार का अपने छाया से जुड़वायु, अपन कृपा बरसायु। गुड मॉर्निंग भाभी। अरे बिट्टी, का झूठा मुँह पिरुआवत है? गुड मॉर्निंग का मतलब का पता होए? हाँ रे माई, सही कहत है, जब करिया अक्षर भैंस बराबर हईन, तो का जानिहैं गुड मॉर्निंग का मतलब। हँस लिया ननद रानी, हँस लिया, बहुत तू छरत है ना। अबहीं ना, कुछ दिन बीते दिया तब बताई थी तुमका गुड मॉर्निंग का मतलब। बतावा बहिनी, ग्रेजुएशन हम करे है, आ ये हमका गुड मॉर्निंग का मतलब सिखाइहैं। का बताई बहिनी, जब से आए है यही घर में, तब से माई बिटिया और बेटवा इनके छोटका सब जने मिलके मारे हैं, हमार दिमाग खाई ले हैं। जब होए तब हमरे सामने अंग्रेजी झरिहैं, ओकरे बाद फिर हमार मजाक उड़इहैं। हमें लागत बा बहिनी, हमका एक दिन मुँह खोलाइन का परे। हाँ बहिनी, जब ऐसे सब जने हमार बेइज्जती करिहैं, इंसल्ट करिहैं, त का केतना दिन ले हम चुप रहब? घबराए ना, जौने दिन हमार पारा गरम भा, वही दिन हम कुल घरन का खोपड़ी फोरब। अरे भाभी, तोहार पूजा पाठ होई गे हुए, तो चला जल्दी चाह वाह बनावा। हाँ दीदी, चलत हई बनाउब। साची कही तोहरे आवन से हमरे अंगना में आई बहार भौजी, ओ भौजी। लक्ष्मी की सूरत, ममता की मूरत, लाखों में एक हमार भौजी, ओ भौजी। का बताई, यही घाम में मैच खेलत खेलत एकदम खोपड़ी गरम होई गए। जवन घाम बा, जवन गर्मी बा कि जवने के जवाब नाय। बहुत तेज पियास लाग बा, एकदम पियास के मारा जियरा छटपटात बा। कहाँ गई हमार भाभी? ठंडा ठंडा पानी मांगी, पानी पी तब जाके जीव तिनची जुड़ाए। भाभी, ओ भाभी। हाँ जी देवर जी, कुछ चाही का है आपका? Please give me one glass water भाभी। अरे भैया, तहूँ एकदम पगलाने रहत ही हरदम। जे करिया अच्छर भैंस बराबर बा, ओसे तो अंग्रेजी में पानी मांगत है। अरे हिंदी में बोल भैया, हिंदी में, नाहीं समझ ना पइहैं तुहार भौजी। अरे हे भौजी, नाहीं समझ पाई ना हमार भैया का कहत बा। सुना, हमार भैया कहत बा कि एक गिलास पानी लाई के का दई दिया। वाटर माने पानी, पानी, ठंडा ठंडा पानी, जा ले आवा। अच्छा, तो अब ये हमका सिखइहैं कि वाटर मीन्स पानी होत है। का बताई बहिनी, एतना पढ़ लिख के ग्रेजुएशन कई के इनके घर में आए के हम तो एकदम बैलर भए है। नंदिया हमार जब ही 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 करत है बहिनी, यह मना कहत है कि पकड़ के मुँहई तूर दी। लेकिन का करिए भाई, नई नई है, बेबस है। लेकिन बहिनी, यह व्यवहार रहे इनके सब के ना, तो उ दिन जल्दिए आए कि पटाखा ना बम फूटे हमरे घर में, बम। अरे भाभी, खड़ी होइके सोचत का हऊ? जा ले आवा एक गिलास ठंडा ठंडा पानी। हाँ देवर जी, 2 मिनट रुका, हम लेके आवत हई। अम्मा जी, खाना बन गवा, खाना लगाई दी आप सबके? अरे भाभी, खाना ना, डिनर। रात के खाना का डिनर कहाथिन, आ दोपहरे के खाना का लंच कहाथिन, आ सबेरे खाना का ब्रेकफास्ट कहाथिन। लेकिन तुहैं कवन पता, तुम तो ठहरी अनपढ़ गंवार, अंगूठा छाप, लंच का और ब्रेकफास्ट का तुहैं मतलब ही न पता होए। डिनर केका कहाथिन, एका तू जानता ही न होबू। जा, जा, ले आवा भाभी, ले आवा, ले आवा, डिनर ले आवा सबके। हमार बिटियावा सही कहत बिया, जब गोगा गाई बसंत क माइन बाटे, तो एकरे का समझ में आई डिनर का होत है। बस सासू जी, बस, खबरदार, एकरे आगे एको शब्द बोली त। बहुत दिन से हम देखत है तोहार माई बिटिया के, जब देखा तब बाती बाती में हमका जलील करत हो। तुहैं का लागत बा कि तोहरे दोनों जनी के पता बा कि लंच का मतलब का होत है, ब्रेकफास्ट का मतलब का होत है और डिनर का मतलब का होत है? तक तो सास का और नंद का लिहाज करत रहन, लेकिन तू सब जनी एकदम हद पार कई दे है। आज हमका बोलाइन का परी जाए। तू सब जनी का सोचत है? हम अनपढ़ हई, जाहिल हई, गंवार हई, अंगूठा छाप हई? तो गलत। हम ग्रेजुएशन करे हई बूढ़ा। एतना हम पढ़े हई बूढ़ा ना कि ओतना तोहरे पूरे खानदान में केहू ना पढ़े होए, यहाँ तक कि तोहरे पूरे गाँव में केहू ना बिटिया पढ़े होए, ना पतोह पढ़े होइहैं। अरे मोरी मैया हो मैया रे मोरे बापा, एकरे माने हमसे झूठ बोला गवा, हमरे साथे धोखा होई गवा। हाँ माई, तै कहत रहे हम पढ़ी लिखी बिटिया से बियाह ना करबै, ई तो ग्रेजुएशन करे बा। का रे बेटवा, तै कुछ बोलती काहे नाय? हम का बोली? तू सब हमरे बारे में कितना गलत सोचत रहा, ई सब हम सुन लिहे रहन है। यही के मारा हम गेम खेलन, इनका हम पहले से पसंद करत रहन, इनहू हमें पसंद करत रहिन। इनके पापा से मिलके, इनके भाभी से मिलके ई गेम खेलन, तब जाके हमारे इनके बियाह भवा। तनका खुदे सोचे के चाही माई कि हमार लड़का इतना पढ़े लिखे बा, सरकारी नौकरी करत बा, अनपढ़ बिटिया से बियाह कइ दियब त एके जिंदगी कैसे कटे? अरे हम पढ़ा लिखा, उ अनपढ़ रहत, त हम आम कही त उ इमली समझत, त बताओ बैठत दुनो जने के जिंदगी में रोज झगड़ा होत, रोज रिसिया रिसिया भागत उ। आ तोन्हन के कहे से हम बियाह कइ लिहन, त जब से हमार मेहरारू आए बा, तब से तोन्हन ओकरे जीव का लाग गा हया, बात ही बात में ओका जलील करत हया। आखिर केतना दिन ले मनई बर्दाश्त करे? एक दिन पाप का घड़ा भरबे करत है ना, तब फूट गया तोहरे सबके पाप का घड़ा। हम का बोलिए? ए ननद रानी, तू तो कुछ ज्यादा टिपिर टिपिर बोलत हो। ज्यादा हियाँ मलकई देखावे खोए ना, तो कल्ले में अपने ससुरारी के रास्ता नाप लियो। हियाँ बैठ के झगड़ा ना लगाई। नहीं, जौने दिन हमार खपड़ी खराब है ना, वही दिन तुहें पूरी अंग्रेजी हम सिखाई देब, ए टू जेड। फिर तुमका वेलकम का नाय, गेट आउट का मतलब सिखाउब, गेट आउट का। ये सब जनी का जनी कहाँ अनपढ़ बहुरिया हेरत रहिन। बतावा बहिनी, सोचत रहिन कि पढ़ी लिखी पतोह ना लइके आउब, तब ओकरे ऊपर हमार शासन चले। आज हमहू पढ़े लिखे ना होइत बहिनी, ना समझदार होइत, त इनके सब हमका जिए देतिन? अरे बहिनी, टहल कराए कराए, बोली बोल बोल मार डरवतिन मार। हाँ तो भैया बहिनी लोग, अपने सास का, अपने नंद का हम तो सबक सिखाए दिहन। बाकी आप सबका हमारी कहानी कैसन लाग, तनी कमेंटवा में लिख के बतावत जाया। और हाँ, जाते जाते हमरे चैनलवा अंजू कार्टून कॉमेडी का सब्सक्राइब जरूर कर लिया जाया। हाँ तो भैया बहिनी लोग, चलत हई।